का हो चाचा? अरे साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का साहब, कुछ चाही? हमें कुछ चाही ना, हम सुने हैं तू गांजा बेचेला। अरे साहब, ये एकदम गलत बात है। हम गरीब आदमी गांजा बेचब? ये दुकानी पिए, गुटखा पुकार बेच के कैसो अपन परिवार जियाइला हम। जे पकड़ाला ये बतिया सब कहाला हम गरीब है। सुरती तू बेचत है, तमाकू तू बेचत है, गुटखा तू बेचत है, गांजा ना बेच सकेला तू? ई तो खुल्ले में खुल्ला कुल गउँवा के लड़किया उड़किया खान साहब, तब हम बेचत है गांजा। अगर ये बेची तो महकत न। सही सही बतावा, तू गांजा बेचेला कि नहीं? अरे साहब, हम गांजा बेचे तो तोहन लोग मार के हमार गांड ना लाल कइ देबे, हम गांजा बेच पाइब ये? चला ठीक बा, तो हम जात ही। अगर हमें पता चलल तू गांजा बेचत है, फिर तोहर खैर ना बाटे। साहब, हम गांजा उजा ना बेचित, हाथ जोड़त है, कबहूँ ऐसन मत सोचिए कि हम गांजा बेचित है। चला ठीक बाटे। ठीक साहेब। साहब के कैसे पता चलिए कि हमरे दुकानी पे गांजा बेचत हो? ए चाचा। का भैया? वो एक ठो पुड़िया दे दे। कौन पुड़िया दे देई? गंजवा वाली। यहाँ गांजा ना बिचत। को चाचा, तोरी के यहाँ रोज लइ जाती, कहता ना बिचत? पागल है का बहन के, साहब आए रहे, हम गांजा बेचब? हम गांजा उजा ना बेचित। ऐसन काहे कहता चाचा, हम धीरे से हम पिछवा कहीं निकल जात है। पिछवा कहीं निकल जाबे? हाँ। लेकिन 500 रुपया एक पुड़िया के हम लेब। 500 रुपया? हाँ। ए साहब, ये देखा गांजा बेचत हन, तू कहता ना बेचत है। बहुत चालाक तू अपने आप के बनेला। ये हमार सिपाही बाटे, सादे वर्दी मारा। चल तू जेले में। ए चाचा, तनी 5 रुपया के नमकीन दे दे। चाचा, का सोचत है यार? अबे सोचत ना है जुगनुआ, हम ही सोचत है कि जेके जेके उधार देहे है, उ अपन लिस्ट में हम जोड़त है, सबसे हमें पैसा लेवे क हौ। हथवा में तो कुछ लेहे ना बाटा, जोड़त कहाँ बाटा? अरे दिमकवा के लिस्ट हम जोड़त है, हथवा में का लेहे रहब? अरे दिमकवा जोड़ाई, एक ठे कापी खरीद लेता, के के कौन सामान दे बाटी, कै रुपया उधार बाटे, ओमन को लिखता। तहूँ जुगनुआ पगला है का? सबके उधार के चक्कर में हम चली 20 रुपया कापी लेई, 5 रुपया कलम लेई, उहो अपने ऊपर कर्जा चढ़ाई। हमार सामानवा दे, हम जाई। चूतिया नहीं तो। का लेबे? नमकीन दे, और का देबे? कौन नमकीन लेबे? है वाली दे। नमकीन ले ले, जाओ, इतना कवायद का करे है तैं? हला अपन पैसा पकड़ा। जाओ। ए चाचा, के सुरतिया दे दा, सुरतिया हम भुला गए रहे। अबहिन तक का सोचत है यार? अरे सारे, अबहिन तक अपने लिस्टिया में हम कुल हिसबवा उहै लिखत हई। चाचा, हम तोसे कहि गए हैं, एक ठे कापी कलम खरीद ला, सोचे तोहार हिसाब ना सही होई। तू हमार मौसा है, जौन कहबा उहै हम करब। चलिए, अब हम कापी कलम खरीद के यहीं बैठ के हिसाब लिखी। चाचा, जब तोहरे दिमागवा में से डिलीट हो जाई, तब का करबे? का रे सारे, कैसे डिलीट हो जाई रे? 1000 रुपया किलो के हम बादाम खात हई, डिलीट होए बदे? तोसे बड़ा चूतिया केउ हइये ना बाटे। 10-20 रुपया कापी ना खरीद पावत है, 1000 के बादाम खात है। अरे, इहो ते सही कहत है, 10-20 रुपया के चक्कर में हम सरवा 1000 गंवावत हई। हमार सुरती दे, हम जाई। अले भैया। ए पर पैसा पकड़ा। चाचा, तनी एक ठे नमकीन खियावा तो। ले भैया, खा। ए भैया, तैं यहीं बैठ, अब्बे हम आवत है 2 मिनट में। ठीक चाचा, जा। का हो भाई, अकेले अकेले खात है यार? खा ल, तुमनो खा ल नमकीन। नमकीन से काम ना चली, ठंडा पिया दे यार, गर्मी बहुत हो। बस सारे, चाचा हो। का भैया? एक ठे 2 लीटर वाला ठंडा दे दे तो। ठीक भैया, फ्रीजरवा में से लेके आवत है। लावा। ले भैया ठंडवा। लावा चाचा, ले पिया। चाचा, एक ठे नमकीनियो दे दे। ले भैया, नमकीनियो ले ले। कै रुपया भया कुल चाचा? भैया, 110 रुपया। 110 रुपया? हाँ। यही 100 रुपया ले ले, 10 रुपया बाद में दे दे। ठीक, कौनो बात ना भैया। हम जाते घरे, तूने पी गया तब ने। जा। हे चाचा। का भैया? अरे मर्दवा, हमें मसलवा दे दे, हम तो मसाला आना, अरे नमकीन खाई भाग गए। ए भैया, 1 मिनट रुका, हम आवत है तब देत है। ठीक चाचा, जा। अरे चाचा, तनी जल्दी से मसलवा दे, हम जाई। ले भैया मसाला। का भैया, अकेले अकेले? का रे सारे, तूने कहाँ सूंघत रहेला रे? जब हम दुकनिया पे आइला, तुरंत तू नो फाट पड़ेला। तू मत ना रही भैया, जब तू दुकनिया पे आवेला तो हमने दिनम सपना आई है, भैया दुकनिया पहुँच गए, चला हम नहू चल चली। हट सारे, नहीं तो। सपना घंटा वाला। भैया, जब तू दुकनिया पे आवेला ने, चाचा हमनन के फोन कर देलन, कहलन तोहनन के सथीवा आई बा, तोहनो चला लावा। ओ मर्दवा, तू कितना चूतिया मनई है, आपन दुकान चलावे के चक्कर में हमें चूना लगवात है। अब तोहे 1 रुपया ना दे, जा। का रे सारे, ई कुल का बतावे लगे रे, उन बोला खियौतो रहे ना, चला सरऊ दूसरे के यहाँ समझ में आई तोरे। सुना, सुना, सुना गाँव वाले, सब जनी कान खोल खोल सुन ले जा। हमरे पास दुई गाड़ी हईन, दोनों गाड़ी के हम नीलामी करे जात हई। जेके जेके बोली लगावे के होय, हमरे घरे पहुँचत जाया। कहाँ गाड़ी नीलाम करत है? अरे यार, हमरे पास दुई ठे नइये गाड़ी हईन, हम दोनों गड़िया नीलाम करत हई। ओकर बोली लागी, तोन्हे के हम खोजत रहे हैं। ओकर बोलिया तोन्हे बढ़ चढ़ के बोला, और तोन्हे जे बढ़ चढ़ के बोल देई, गड़िया खरीद लेई। बढ़िया रेट में हमार गड़िया बिक जाई, तोन्हे दोनों मिला के हम खर्चा बर्चा दे देब। खर्चा बर्चा देबे? हाँ। तब तो हमने तुरंत चलब। तोन्हे हमरे घरे पहुँचा, हम गाँव में हल्ला मचा के आवत ही। ठीक बा, जा। का रे लड़के, कहाँ गाड़ी के बोली लागत हौ? अरे चाचा, हमरे दुई ठे गाड़ी नइये हईन, हमहीं नीलाम कइके बोली लगावत हई ओकर। अबे हमरो गाड़ी ना है, चल हमहू आवत हई बोली लगाई, के जाने हमहीं क मिल जाए। आवा लगा ला। चल आवत हई। ए जुगनुआ ढिंगना। का चाचा? कहाँ जात है तुन्ने? चाचा, हमन लोगन जात रहे सोनू के यहाँ, उन अपने गाड़ी नीलामी करत हन। हमने ने कहेन तोहन लोगन चला लावा, हमरे गड़िया के बढ़ चढ़ के बोली लगावा, अगर गड़िया बढ़िया रेट पे बिच आई तो हम लोगन कुछ खर्चा बर्चा दे देब। सारे ओनहू ज्यादा खर्चा बर्चा तोन्ने क हम देब, खाली तोन्ने चल के कम बोली लगावा, ताकि गड़िया हम खरीद लेई। ठीक बाटे चाचा। हाँ चला। भैया, हमन लोगन आई है, गाड़ी नीलामी चालू करा। सब जनी आई है ना? हाँ। चला बोली शुरू कर दी। 5000 एक। 5000 दो। तो हम लोग बोलबे? 5000 तीन। 5000 चार। 5000 पाँच। 5000 छः। और बोला जा तुम लोगन। बस भैया, हमन लोगन के ज्यादा हिम्मत ना बाय। चला ला, है पैसा पकड़ा, हम गाड़ी लइके जाई। अरे यार, ई कौन काम करे तोने? हमार गाड़ी इतना सस्ते में बेचवा दे, हाँ? अरे यार, कहाँ से देई पैसवा हमने इतना? ए, रोक के, रोक के। का साहब? गाड़ी का कर दे? साहब, अबहिं गड़िया खरीद के लेके आवत हई। कहाँ से खरीद के लावत है? साहब, नीलामी में से खरीदे है, 3 दिन बाद कागजा बन के मिली। जब नीलामी में खरीदे है, कागज तुरंत मिला रहा? नहीं साहब, 3 दिन बाद मिली। हमें लेके चला हुए। बैठा। अरे साहब, ये जात बा जौन हमें गड़िया बेचे बा। ए, इधर आओ। हाँ साहब। चाचा गाड़ी बेचे बाटा? नहीं तो साहब। काहे झूठ बोलत है यार? अबहिं हम तोहरी किहाँ से गाड़ी खरीद के लेके गए पैसा दे के। अरे साहब, हमरे पास गड़िया ना, तो हम बेचब कहाँ, कत्तो चुरा के लाए हुई हैं। चाचा, तू झूठ बोलत है, गाड़ी के साथे थाने चला हमरे साथे। साहब, ई झूठ बोलत है। तू झूठ बोलत है, तोहर गाड़ी है तो तोरे पास लाइसेंस कागज रहा लो, थाने चला लेके। साहब, गड़िया लेके थाने अब चला, हम आवत है अब 10 मिनट में। पिछवा बैठा चुपचाप। का रे सारे झिंगना, सुबहिया सब में का होता, चूतिया बना के घुमावत है। हम तोर सथवा ना घूमत हई का, तोहे चूतिया बनावत हई? तै तो सारे बेहल्ला बाटे, हम सारे घरे जाइला, हमार बाबू गरियावेलेन। हाँ देखवा, सोनू है, चला चल उनके साथे प्रैंक करी जाए। कैसे प्रैंक करबे? चल तो मोर सथवा पे बताई ने। चल सारे। ए सोनू भैया। का हो भैया? एक ठे गाड़ा खोदे के रहा। को मर्दवा, इतने सजवा का कहा थे, एक ठे गाड़ा खोदे के रहा? खोद दा भैया। इतनी बेर खोदब तो 500 रुपया नगद लेब। 500 ना, तुम्हें भैया 1000 देब। कितना बड़ा गड़वा है? 2 फुट चौड़ा, 5 फुट लंबा, 10 फुट गहिरा है। चला ही लागे खन देती भैया, नगद पैसा लेब लेकिन। ठीक भैया, तू जा खोदा, अब हमने आवत ही पैसवा दे देब। कहाँ खोदी? बना में। बना में कौन जगह भैया? चाहे जहाँ खोद दे भैया, जहाँ तोर मन का है। ठीक है, हम खोदे तुरंत आवा। ठीक भैया। को भैया, गड़वा खन के तैयार कर दे, हाँ? बस खन्ना थे, 1 घंटा लागे, बस खन के तैयार कर देब। ठीक है, तू खन्ना, हम लेके आवत है। ठीक भैया। ई का बा भैया? हे भैया, ई का हो? हेलो, नाहीं दरोगा साहब, हम ना मारे है, जे मारे बा उ खुदे गाड़ा उड़ा खोद के दफनावे जात हो। अरे यार, हम कहाँ मारे, चूतिया बनाते हमें। कहाँ जात है ए भैया, ए? का हो? हाँ मालिक। भिनहीं साँझ होइ है, कुछ कमाया उमाया कि नाहीं? हाँ मालिक, कमाए काहे? ले, 500 रुपया कमाए है। ये 500 रुपया कमाए है? अरे मालिक, धंधवा डाउन हो, गाहकी आवत ना है तो 500 रुपया मिलेला आज। को मर्दवा, 500 रुपया तोहार हम दिहाड़ी देइला और 500 रुपया तू कमाए है, त हमें का बची? अब मालिक जौन मिलल तौन दे दे। तू एक काम करा, हमार दुकान छोड़ के जा, आज से हम खुदे अपने दुकान ही बैठब। ठीक मालिक, चला जात है। हाँ जा, हम अपने दुकान ही बैठ लेब, चला लेब हम दुकान। ए चाचा। का भैया? 1 किलो दाल दे दे। अच्छा भैया। जे दुकनिया पर रहत रहा, उन कहाँ गए? वो ना है भैया, अब आई हैं। तो ठीक बा चाचा, रहा दा, जब वो नहीं है तब लइ आब हम। तो समनवा ले जा भैया। नहीं, वो नहीं आवे दा। ए चाचा। का भैया? तनी 1 किलो नमक चाहता। अच्छा भैया। उन कहाँ गए जौन दुकनिया पर रहत रहे? वो ना है भैया। कब अइहैं? अइहैं अब 1 घंटा में। तब जब वो नहीं है तब लेब। अरे ले जा समनवा भैया। नहीं, जब वो नहीं है तब लेब। हे चाचा। का भैया? 1 किलो काजू दे दा, 1 किलो बादाम। को चाचा? का भैया? जे यहाँ रहत रहा, वो ना हन का? नहीं भैया, उन कतौ गए हैं। तब रहा दा चाचा, जब वो नहीं है तब ले लेबे। ए भैया, समनवा ले जा। नहीं चाचा, हम तोसे ना लेब। को जितना गहकी आवत हन, कुल मिला वही खाली पूछत हन, यस तई हमार दुकनिया टूट जाई। अब लागत ओके हमें फिर दोबारा बोलाए के लवही के पड़ी। हे सोनू। का मालिक? चल भैया, तै दुकानी पे, बिना तोरे अब दुकान ना चल पाई हमार। हम दूसर दुकान पकड़ ले मालिक, वहीं जात हई। नहीं भैया, चल तै वही दुकानी पे जौने काम करत रहे, हमरे दुकानी पे। नहीं चाचा, अब हम ना जा पाइब। चल भैया, हाथ जोड़त हई सोनू। चला अच्छा मालिक, कोई हाथ जोड़त है, हमरे आगे चलत है। चल भैया, चल भैया, तै बैठ दुकानी में, भिनहीं शाम तक जौन तै कमाए के देबे, हमें कौनो दिक्कत ना हो, हम ले लेब चुपचाप। ठीक चाचा। ओ मर्दवा, उन्ने पैसवा दे, बिना हमें पैसवा दे भाग गया। कैसन पैसा भैया? चाचा, ये दुकनिया के मालिक इन्हें भगाए दे रहे हैं, इन कहें जाया सौदा लेवे, लेकिन लिहा जिन, उनसे पूछा कौन कहाँ है। जब उनका ये उन ना है तो तोलन सौदा ले मत, चुप मार के चला आया। मालिक के लगी बिना ओकरे हमार दुकनिया चल ना पाई, मालिक फिर हमें बुलाए लेइहैं। ओ सरऊ, तीन पाँच कई के और मनई भेजत है हमरी के यहाँ। निकल सारे हमरी के यहाँ से। आज बाद सरऊ हमरे दुकानी दिखाया मत। साला हम्मे तबे चूतिया बनाए हो, साला गुमराह कइ देहे। हमार पैसवा तब तोहीं दे दे। जा बे यहाँ से।